भइया खाना के इंतजार मा बैठा हयन, अब्बे खाना होइ जाई, खाए लेबे, बस निकर देबे। अउ दिन भर केउ हेरे न पइहैं, जब तक बैठा हन लाओ कुछ होइ जाए मन मनसाइन। सासु दिहिन 100, ससुर जी 50, दादा रे इज्जतिया के होइ गए सत्यानाश। हो सासु दिहिन 100, ससुर जी 50, दादा रे इज्जतिया के होइ गए सत्यानाश। हो 9 के लकड़ी 90 खर्च लागत है, 9 के लकड़ी 90 खर्च लागत है। ससुररिया जाए में बड़ा डर लागत है, ससुररिया जाए में बड़ा डर लागत है। झिनकू के बप्पा आवो, खाना तैयार है, खाए लेओ। आइ गे बुलावा भइया। अरे वाह, अरे दादा रे दादा, अरे बाप, अरे दादा, अरे बाप, अरे छोड़ दो झिनकू क अम्मा, अरे छोड़ दो झिनकू क अम्मा। अउर खाबो खाना? सुबेरवा एक थरिया खाई के अब दिन भर पता नाहीं रहत है तोहार। अरे छोड़ दो, छोड़ दो झिनकू क अम्मा, अब ऐसे गलती नाहीं होई। मने कल्हिया तैयार होई के हम बैठी रहि गएन, कहन लइ चलो मेला घुमाए लावो, लेकिन तोहरे नाहीं बिलगान। कुल के दाई तोहरे पैसा रहत है अउर हम्मे मेला लइ जाए क होत है तो तोहरे आग लागत है, जरि जात है। कल्हिया पैसा क बात नाहीं रहा, पैसा रहा हमरे, हम्मे समैया नाहीं रहा। हाँ तब का, सरकारी ड्यूटी तोहार लाग रहा। हे झिनकू क अम्मा, देखो, एक दाईं खाली माफ कइ देउ हम्मे, कहो तो तोहार गोड़वा धइ लेई। देखी केउ आवत तो नाहीं है, केउ देखत तो नाहीं है। अउरो खाबो खाना? अरे झिनकू क अम्मा, अब काउ चाहत हो, आखिर माफी मांगित तो है। बताओ भइया, एतना पढ़े लिखे के बाद घरे कउनो इज्जत नाहीं है। पढ़ा लिखा वाला कउनो गुण है तोहरे मा? केतना पढ़े हौ? बीए पढ़े हन मोटका। बस दुई अच्छर पढ़े हौ, उहो उल्टा। अब एतना गुमान है तुहैं? अइसन है ना, मारे क होय तो अउर मार लियो, लेकिन खनवा हम्मे दइ दियो। काहे से हम सिंगल चेचिस के मनई अउर दिन भर खाना पानी नाहीं खाए रहब, तो हमरे चक्कर वक्कर आए सकत है, हम बेहोशो हो सकित है। तोहार तो हम मार मार के भूसी ना छोड़ाए दिहन ना, तो हम रामलाल के बिटिया नाहीं। अरे रामलाल के नानी, ऊ रामलाल के बिटिया, हम्मे खनवा दइ दे, नाहीं हम मर जाबै। अइसन है, तू हम्मे हल्के में लियत हिउ? अरे बनवारी नाव है हमार, बनवारी। हम जाइत है अउर पूरा खेत न पुरबहिया का लिख दिहन, तो वही लागे हमार नाव बनवारी नाहीं। अब तोहरे हाथ हम न कटोरा पकड़ाए दिहन, तो वही लागे कहिउ तू। अब अबहिन कवन सोन क थरिया पकड़ाए हौ? जाइत है भइया, अब हम लौट के ना आइब, अब हमार जीव कचाई गए ये घर से। हो दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, तूने काहे को दुनिया बनाई, तूने काहे को दुनिया बनाई। अरे बनवारी भइया, अरे किस्मत खुल गया यार। तुम साले सुकून से मर रहे हैं तो मरने भी नहीं दे रहे हो। अरे बनवारी भइया, टेंशन ना लियो। अरे किस्मत के दरवाजा खुल गए यार हमरन के। देख भइया, आज टेंशन बहुत है और टेंशन में अगर टेंशन देवाए तो जान लिए आज हम ठीक ना खाब। हंसी मजाक बहुत होइ गए, आज हम बहुत सीरियसली कहित है। हे देखत हो यार, एतना दिन से लाग बाझ रहन, हे देखो किस्मत खुल गई रातों रात। ही काउ रे? अरे हरामखोरवा, हम मारा जाइत है तो तोर किस्मत काउ खुल गए रे? बनवारी भइया नाहीं जानो, जब तू मारा जात रहो ना तो हम वीडियो बनायन और डार दिहन यूट्यूबवा पे। अरे रातों रात हे देखो मिलियन में व्यूज आवत है, हमरे लोग फेमस होइ गएन यार। तुहें तो साले हम बिना गोली वाला बंदूक से मारब। अरे साले हियाँ इज्जत के थोपड़ा बिगड़ गए। मारो साले देश परदेश में हमार बेइज्जती इंसल्टी कराई दिहो। अउ कहत हो कि एकदम किस्मत खुल गए। अरे अब बनवारी भइया नाहीं जानो, यही का तो एक्टिंग कहत हैं। केउ जान नाहीं पइहैं कि सही सक्के मारा जात हो और फेमस होइ जाबो अलग से। हम्मे तो ना यकीन होत है भइया। अरे वीडियोवा देख के ऐसे निकर जात है मनइवा, लाइक नाहीं करते हो, लाइक। जौने में कुछ उनके लगतउ नाहीं है, खाली ऐसे टुपुक से लाइक कइ देत है। अरे वीडियोवा लाइक तक नाहीं करते भइया, और का बताई तुहसे। हे देखो यार, लाइक और व्यूज के बौछार है। इहे आजे वाला वीडियोवा परी ना, इहे सभे लाइक करिहैं, सभे शेयर करिहैं, टेंशन ना लियो। हमरे हिसाब से जिंदगी मा ते पहली बार ढंग के बात किहे है, कुछ काम के बात किहे है। हम बहुत दुखी रहेन आज भइया, इहे जियरा कहत रहा कि पोखरवा मा कूद के जान दइ दी, लेकिन का करी, पनियो नाहीं बरसत है, पोखरवा मा गयन तो सूखा सूखा रहा पूरा। ई जानित है कि हम्मे भगवान बचाइन, तोरे बाती से हम्मे बहुत तसल्ली मिला है भइया। आत्महत्या बुजदिली है, कायरता है। यतना तो हमहू क पता है भइया, लेकिन ई ज्ञान खाली हम दूसरन का बाँटित है, अपने दाईं दिमाग के बत्ती गुल होइ जात है। हाँ, बात तो बिल्कुल सही कहत हो बनवारी भइया। आज हम सोच के घर से निकरा रहन कि मर जाएंगे, कट जाएंगे, उछिंद हो जाएंगे, लेकिन लौट कर घर नहीं जाएंगे। सुखे, एक काम करो, हम कट जाएंगे, मर जाएंगे, लेकिन लौट कर घर नहीं जाएंगे। पगलाई गयो है का? अरे नाही सारे, बात समझा कर। मोटकी से हम नाराज हन। अगर हम खुद से जाबे घरे तो ई हमार तौहीन है, बेइज्जती है, शर्मिंदगी है। तो इहे जैसे कहन नाई है, ऐसे जाए के मोटकी से कह दे कि बनवारी भइया ऐसे कहत रहे और कहत रहे कि मर जाएंगे लेकिन लौट कर घर नहीं जाएंगे। तो मोटकी आई हम्मे बचावे दौरी दौरी, बस मामला सेट होइ जाई। हमरो मरे के इरादा नाई है। देख, जिंदगी एक्कै दाईं मिलत है, और उहो मनइन के जू 99,99,999 शरीर त्याग के तब मनई के जन्म मिलत है। तो यका हम आत्महत्या कई के ना गवाइब। इहे तो हमहू कहा चाहित है यार। तब काहे दियर किहे है? जा कहि दे मोटकी से कि बनवारी भइया जात है सिंगार घाट नदिया में कूदे। बनवारी भइया, अब यहाँ तक आइन गएन है तो चौराहे पे जाबे, एक ठो समोसा खाबे, तब ओकरे बाद जाबे, पैसा तू देबो। अरे सारे हाही दलिद्दर पेटू, अरे बादिम समोसा खाए लिए, हियाँ सारे भूख के मारा जीव जात है और तोर समोसा में जीव लाग है। हाँ भइया, बाबू, बहिनी लोग, आप लोग कमेंट कइके जरूर बतावें कि आप लोग का वीडियो कैसन लागत है। और आज कमेंट करे वालेन के नाम यह प्रकार है, सुनील तिवारी जी हैं, सुरेश यादव जी हैं, फन्नी कार्टून के तरफ से है, अर्चना उपाध्याय जी हैं, गुप्ता जी हैं, अनंत राम जायसवाल जी हैं, कादिर शेख जी हैं, महक मौर्या जी हैं, निशा राज जी हैं, ममता तिवारी जी हैं, कृष कुमार जी हैं, सच्चिदानंद मिश्रा जी हैं, औरंगजेब खान जी हैं, अनूप कुमार जी हैं, धर्मेश मौर्या जी हैं, आनंदी यादव जी हैं, शिव मंगल जी हैं, व्यापारी राम जी हैं, मंजूर अहमद जी हैं, आदर्श नॉलेज एजुकेशन से हैं, हनुमान गुप्ता मुंबई से हैं, सनी पाल बौद्ध जी हैं, रिंकू मौर्या जी हैं, खुशी अहमदाबाद से हैं, श्याम सुंदर विश्वकर्मा जी हैं, हरीश चंद्र जी हैं, अखिलेश कुमार जी हैं, प्रदीप यादव जी हैं, प्रियंका गुप्ता जी हैं, दयाराम लुधियाना से हैं, जगत बहादुर जिगना बहादुरपुर से हैं, रियांशी जालंधर से हैं, शिवकरण सीमा सुल्तानपुर से हैं, हरिश्चंद्र कोला फैजाबाद से हैं, डॉक्टर व्यास मुनि गौर बस्ती से हैं, तालिब शाह मुंबई से हैं, शुभम तिवारी जी हैं, खान मकसूद जी हैं, सुनायक सोनकर जी हैं, फरहत खान जी हैं, कोमल प्रजापति जी हैं, शीतल सिंह जी हैं, रामू भारती बैंकिंग वाले हैं, श्यामलाल कोरी जी हैं, प्रिंसी चौहान जी हैं, दयानाथ पांडे जी हैं, राम गणेश राजपूत जी हैं, हरिशंकर गौर जी हैं, डीके शुक्ला जी हैं, निधि जी हैं, सबिता देवी जी हैं, दुर्योधन जी हैं, राधेश्याम त्रिपाठी जी हैं, रिंकू मौर्या जी हैं, प्रांशु वर्मा जी हैं, वकील अहमद खान जी हैं, नीरज रजक जी हैं, पवन जी हैं, भाई लाल जी हैं। कमेंट करे के लिए आप सभी का हृदय की गहराइयों से बहुत, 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 बहुत धन्यवाद। और वीडियो लाइक करब और शेयर करब तो बिल्कुल ना भूला जाए। और जे लोग ई चैनल गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हुआ, वह लोग गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लिया जाओ, कि ताकि आवे वाला नवा वीडियो आप सबका सर्र से मिल जावा करे। हम लोग ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर बनाइत है। अगर भूल चूक में हम लोगन से कौनो गलती होत हुई तो ओकरे लिए हम लोग पूरी टीम क्षमा प्रार्थी हैं। बाकी आप लोग ऐसे ही आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का। आप सभी का प्यार, आशीर्वाद और सहयोग पाकर हम लोग बहुत खुश हैं।